खाना पानी सैनी। सासू अम्मा, ए सासू अम्मा। हाँ दुलहिन, का हुआ है? अम्मा, चाय पानी पिए तोहरे ध्यान नाई रहत बाटे, चाय पानी तो पी लिया करो। अरे दुलहिन, भुलाए गए ना, बुरुस उरुस कइके आन ना, बैठी रहेन, चाय वाय अब पीत बाटे। अब्बे नाई पिए बाटे, हलो चाय पी लियो, ठीक है? हलो पियो चाय। ए दुलहिन, तू चाहवा पियो? नाई अम्मा, अबे हम नाई पियन बाटे। आपका तो पता है, जब तक बाबूजी और आप चाय पानी नाई पी लियत हो, तब तक हम कहाँ पीत खाइत बाटे। अम्मा हो, हले तू पहिले पी लिया, अबे हम जाब तब पी लिया बाए। हे दुलहिन, ई धइ दियो चाहवा, और तहर बाबूजी कहाँ बाटे? जा अपने बाबूजी का गोहराई दियो तो, आवे तहर बाबूजी, हम दोनों जने साथे बुढ़ी बुढ़ा मिलकर चाय पी लिया जाए। अरे सासू अम्मा, तुहे तो बाबूजी का बड़ा ख्याल रहत बाटे। पता नाई इतना ख्याल अपने जवानी के उमर में राखी रहा कि नाई राखी रहा बाबूजी का। हे दुलहिन, तोहरे बाबूजी के हमरे ना दुनो जन में बहुत प्रेम रहा। जितना प्यार हम पहिले तोहरे बाबूजी से करत रहे, ओसे ज्यादा अब करित बाटे दुलहिन। अच्छा अम्मा, हम चाहवा पी लिया बाई। अबे बाबूजी अइहैं तो उनहू पी लिहैं, हले तू चाहवा पी लियो। यह दे, इनहू आई गए। कहाँ रहे बेटवा? का हुआ अम्मा, का हुआ है? अरे भैया, कहाँ गए रहा घूमे टहरे? सुबेरे सुबेरे कहाँ चला जात हो? का हुआ भौजी, अम्मा का कहा चाहत बाटी? अब देवर भैया, तू ही पूछो अम्मा का कहा चाहत बाटी। अम्मा तो हमसे कुछ नहीं बताइन बाटे। देखो अम्मा का चाहत बाटी। आए बे भैया। का हुआ अम्मा, का हुआ? गौवा में तो गए ना, काहे, कौनो काम बाटे का? काम रहत है तबे घरे रहा जात बाटे, बस घरे नहीं रहा जात है, हैं? द्वारे मुहारे तू नहीं रह सकत बाटे, खाली अलग अलग घूमते रहत हो। मने बाबूजी का तोहरे जाए के रहा ई, हैं? हमें लागत बाटे दुलहिन बाबूजी तहार चला गए बाटे इलाहाबाद, हैं? पता नहीं अम्मा, बाबूजी तो हमसे कुछ नहीं बताइन ही। कब से तहार बाबूजी अगोरत अगोरत चला गए हैं, हैं? चाहवो नहीं पीन बाटे। अम्मा, तू तो कहत रही बाबूजी चाहवा पी लिए तब हम पी। अरे दुलहिनिया, हमें बताई गए रहा, वही गए हुआ बाजारी का गए बाटे, हैं? प्रतापगढ़ गए बाटे, लेकिन मानत नहीं है कि हाँ मान जाई। कौनो काम रहा, कहन ना जा बेटा, आ जाए तब जाओ, लेकिन कहीं नहीं, हम जाइत है। तो हमें का पता रहा, सुबेरवा बता देते, नहीं सझवे बता देते तो हम ना चला जाए सथवा। बेटवा हो, तू है कौनो काम कह दियो ना तो तहार जीव नाई लागत बाटे। खाली तू गाँव में है अलग अलग घूमत बाटे, कौनो जरूरी है कि हाँ सुबेरे सुबेरे गाँव में यहाँ जाओ, अपने घरे रहा जात है। भर दिन तू घूमा करत बाटे, सारा दिन घूमत हो, तुम्हें काम काज के कौनो ख्याल नाई है। ए देवर बाबू, चलो नाश्ता कर लियो तू। बड़की दुलहिन जात बाटी नाश्ता करे, जाओ तू नाश्ता कर आओ। और बाबूजी तहार गए बाटे सामान लावे, कौनो मशीन वशीन जानो खराब है, वह कुल के सामान लावे गए है। साथे ले जाते तो तुम्हें ठीक रहा, और पुरनिया मनई कहाँ कहाँ सामान लेके ढोइहैं। इनका पता ही नाई रहत बाटे, खाली यहलंग वहलंग, यहलंग वहलंग घूमे करत हैं बस। अब बहिनी, हमरे दुई दू बेटवा हैं जवान जवान आए, इनका ब्याह शादी अभी छोटकनू का नाई भा है, इनका मनोहर नाव है। तवन बहिनी ये दिन भर यहलंग वहलंग घूमा करत बाटे। अरे बाप पुरनिया होइ गए है तो हाथ तो बटावे चाहिए ना, कुछ ना कुछ तो घर में काम काज रहते बाटे, तो इन्हें घुमकवे से नाई छुट्टी मिलत है। अब हे भैया बहिनी, हमरे सालू बहिनी के चैनल आप सब लोग जरूर सब्सक्राइब कर लियो। जितना जने नवा अभी हमरे चैनल पर आयो है, सब जने सब्सक्राइब जरूर कर लियो। और ये फुल वीडियो आप सब लोग वॉच करियो, बहुत ही अच्छी स्टोरी है दोस्तों। स्टोरी काफी लंबी है, ये कई पार्ट में आएगा, तो आपसे निवेदन है कि आप लोग फुल स्टोरी देखें और कहानी को अच्छे से समझें। जो आज के समाज में रियल हो रहा है दोस्तों, तो वही कहानी है, घर वाली बाहर वाली। आप लोग से निवेदन है कि आप लोग फुल वीडियो वॉच करें और अपना प्यार और दुलार ढेर सारा दें। हे भौजी, नाश्ता में यहाँ का बना बाटे? अरे भैया, का बना बाटे? करैला लाए रहा कल बाबूजी, वह करैला का भुजिया बना बाटे, रोटी बना है, चाय बना है, और का बना बाटे, हैं? जानत ही भौजी कि भाई करैला का रोज भुजिया बनाई दियत बाटी, रोज डेली भुजिया बनत बाटे। तुम्हें पता है ना कि करैला का भुजिया हमें नाई पसंद बाटे। दाल चाउर बनत है, ओकरे ऊपर जो करैला भुजिया बन जाए तो तोहू खाई लीत है। रोटी और करैला हमें नाई पसंद है कि तो भरुआ भरुआ पसंद बाटे। उहे सहज पाए ही करैला भुजिया रोटी बनावे का यहाँ। कहाँ तुम्हें रोज मिल जात बाटे यहाँ? कहाँ मिल जात बाटे? रोज है करैला, रोज है करैला। हमें लागत बाटे बाबूजी चार पेड़ खेतवा में बोए बाटे, वहीं में के तू लेके आए होइहैं। अरे तो देवर भैया, हमरे ऊपर का रिसियात बाटे हो? जौन बाबूजी घरा में लइहैं तौने तो हम बनइबे। हम कहूँ बाजार जाए थे कि खेते जाए थे बाटे। अब खेते में का बोए हैं, का नाई बोए हैं, हमें का पता बाटे। जब खेते में चला गयन तो वो पेड़वे काट के धई देबे। उहे करैला, उहे करैला, करैला से एकदम जीव कचाई गा बाटे। एक तो कड़वा कड़वा लागत बाटे, ओमन कोनो टेस्ट मिलता ही नहीं है कि सब्जी हुए कि जहर हुए। बाबूजी भी उहे आसान पाए बाटे, उहे करैला चार ठो तूल लइहैं, बस उहे खाओ बैल भैंस घात, उहे चार ठो करैला, रोटी करैला, रोटी करैला, ई कोनो खाना हुए? तो घरा में यहाँ जितना परिवार बाटे सब तो उहे खात बाटे, हैं? ई तो है ना कि हाँ केहू दूसर खात हुए, कोनो दूसर खाना बना हुए, जौन सबे खात बाटे उहे तुहू को तो खाए के पड़ी। स्पेशल तो भैया तुहे खातिर बन ना पाई कि हाँ स्पेशल बने। हाँ भौजी, तुहू आसान पाए हियो, चार ठो रोटी सेक लेत बाटी, वही तावा पर धई दियत ही चूल्हा पहिया, आराम से वही चुचुर चुचुर हुअन करत है, आराम से ये घरे वही घरे टहरत बाटी हूँ। कि तो मोबाइल में बिजी हो जात बाटी हूँ, उहे शॉर्ट पिक्चर, उहे फिल्म, उहे सीरियल, यह कुल देखत बाटी हूँ। कहत बाटे हम समोसा खाए, मैं का कुल ना खाब नाश्ता पानी, जाइत हम समोसा मटर खाए बाजारी में यहाँ। ज्यादा नखरा ना हमसे बूका, समझो कि नाही? मना हुए खाओ, मना हुए ना खाओ। जौन अम्मा बाबूजी घरा में यहाँ लाए बाटे उहे तो बनाए कि कहूँ और कौनो सामान बनाइबे, हैं? जौन हमें घरा मिली तौनो तो बनाइबे, का झूठे नखरा करत हो दुनिया भर का? रोज उहे करैला, रोज उहे करैला बनाई धई दियत ही। देखत ही बहिनी देवर जी के नरियात बाटे, एमन हमार कौन गलती बाटे? बीमारी हुए, और ना और कौनो चीज बीमारी हुए। करैला से ज्यादा खाए से भूख भी बाढ़त बाटे और कौनो बीमारी भी नाहीं लागत है। करैला इतना अच्छा सब्जी टेस्टी बनत है बहिनी, भरवा उरवा बनाई धइ दियो तो 8-8 दिन खावा करो, लेकिन हमरे देवर के अटक जात है, अटक। का करी बहिनी, हम तो ये देवर से कचाई गएन है। और हमार भतार गए बाटे शहर परदेस बैठा बाटे। कौनो कामो नाई भवा, इतना दूर गएन, भाड़ा भूती लगायन, दिमाग खराब होई गवा। का भा जी, आय, होई गवा कमवा? हाँ, हाँ, मलकिन, कमवा होई गवा। अतना दूर गएन, इतना भाड़ा भूती खर्चा कियन, सुबेरवा गएन, चाय ना पानी पियन, अको काम भवई नाई कीन। उहे पाए बाटी करैला रोटी, करैला रोटी बनाई बनाई धई दियत बाटी, एकदम से जीव पचाई गा बाटे। का होय बरबरात हवा? का बरबरात बाटे हो? का बरबरात बाटे? सुबेरे सुबेरे वही करैला रोटी बनाई के धई दियत बाटी, और कौनो सब्जी नाई बनत बाटे उनसे, आय? तब का बनत बाटे? कौन चीज खाबो और तू, आय? करैला रोटी तुहे नाई पसंद बाटे, तब कौन चीज खाबो? अरे आलू होइगा, मटर होइगा, टमाटर होइगवा, और परवर होइगा, साग होइगवा, एका कुल नाई बनाए जात है उनसे, भिंडी होइगवा। चार पेड़ बाबूजी खेते मइहाँ वही बोई देहो बाटे अटानी पइहाँ, वही चार करैला रोज फरत बाटे, रोज तूर तूर लावत हो, धई दियत हो, जीव कचाई गई एकदम से करैला रोटी खात खात। तो अब कहाँ जात बाटे हो? करैला रोटी तुहे नाई खाए खाए तो समोसा मटर खाए जाइत है, और कहाँ जाइत बाटे? जब हम करैला रोटी से नाई अघाई थे तो खाना खाबै? मारब ससुराऊ महका मूतिन मरबो, अतरा जाने रहो तू। हैं, जात बाटे समोसा मटर खाए। मारो बाबूजी हमें, मारो, मारो मूत मारी, वैसे भी हमरा कसके लाग बाटे मूतास। भला गँउवा वाले कहिया तो कि हाँ बपवा मारिस बेटवा मूत मारिस। ससुराऊ नहीं के तहार दिमाग खराब बाटे, हाँ? अतना कसके मारब ना कि तहार दिमाग सही हो जाए, दिमाग, और तू होश में आई जाबो, समझो कि नहीं हमार बात तू? बहुत तहार समोसा खाए वाली आदत होइगा बाटे। गर्मी आवे लाग है, पेट खराब होई, सड़ा गला आलू भर के भी समोसा बनत है, आय? और ससुराऊ नहीं के तू समोसा खाए जात हो रोजे। रोज हो करैला के सब्जी, रोज हो करैला के सब्जी, और कोनो सब्जी नहीं है घर में? खाली का वही सब्जी खाली बना रहा करैला का, और दूसर कुछ नहीं खाए जात रहा तुमसे। ए बेटा, बजरिया तू ही तो जात बाटे कि केहू दूसर जात है बजरिया? बजरिया वाला बने तब तो, बजरिया वाला तो बनते नहीं है। लाओ कुछ दूसर बनत है, कुछ दूसर। 100 रुपया ज्यादा मिलत नहीं है बाजारी में, 100 रुपया जाओ तो लेके जाओ, 100 रुपया में यहाँ का होत बाटे? तब कवन चीज बनी? जब 100 रुपया तू सब्जिये नहीं लाए पावत हो, तब जौन चीज धरा रहा वही तो दुल्हनिया घरे बनाई, वही करैला धरा रहा, दुल्हनिया करैला रोटी बनाई दी, और का बनाई दिए? जब तुम्हें करैला के सब्जी नाई पसंद बाटे, हाँ, तो कौनो दूसर चीज लेके खाई लेते हो। घर में दूध रहत है, घर में माठा रहत बाटे, सजाव रहत है, घिउ रहत है, हाँ, कुछ भी लेके खाई लेते हो, अचार रहा और भेली रोटी खाई लेते हो, हाँ, तुम्हें और कुछ नहीं सुझात है? अरे खेते में से धनिया ले आते हो, चटनी पीस दिया दुल्हनिया, चटनी रोटी खाई लेते हो, टमाटर के भरता लगवाए खाई लेते हो। खाए वालेन के ये ना बावन उपाय है, और ना खाए वालेन के खाली नखड़वे बूके रहत है। हमसे दही माठा और दूध से रोटी खाना नाहीं खवात बाटे, समझो कि नाहीं? सुनत ही मालकिन, सुनत ही हो? ये रोज समोसा खात बाटे तो इनसे दूध माठा खाई जाई? दूध माठा इनसे ना खाई जाई। और तू कहाँ घूमा करत बाटे वहीं? कौनो काम लागत है तो ई नाहीं है कि हाँ तू घरे मिल जाओ, हैं? अक्को काम नाहीं है कि ये कई डारे, हैं? ये दिन भर हलंग हलंग टहलल्ला मारत है। अरे तो बताए दिया करो ना, कौनो काम रहा है तो संझे कहिया। सुबेरे झाड़ा झटकी फिरे जाई के बाटे, तो वैसे चला केहू यार दोस्त मिल जाते तो बोले बतियाई लागी थे। जब तुम्हें काम रहत है तो तू पहले नाहीं बताए पावत हो। सुबेरे सुबेरे उठ जाई बहेलन के साथे घूमे कहिया, आए? ई सुबेरे सुबेरे का खेत खरियान नाहीं बिलगात बाटे। ई बहेलन के साथे घूमे भरे इनके पास टाइम है, और घर के काम करे भरे टाइम नाहीं है। दुई दू भैंसी, मजाल है कि एक बाल्टी पानी छोड़ दिया। ए बाबूजी, हम खाए खूब कायदे से पाई थे ना, यही से घर के काम करबै, जब भैंसिन का दूध हो, पानी और चारा करबै ना। हाँ, तू भूखन मरत हो, भूखन। तोहे केहू और जियाए पाल के इतना बड़ा कई दीन बाटे ना, भूखन मरत हो, यही से नहीं तू कुछ नाहीं पावत हो खाए कहिया। जो हाटे बजारे चला जाओ, तब हुआं से लौट के आओ, तो ई घर के खइया से नाहीं खतम होत बाटे। जहाँ गएन तहाँ कौनो काम नाहीं भा, हियाँ आएन तो इनके सुन के अघाई गएन। अरे चलो हटाओ, लड़कन के लड़कई बुध बाटे, तुहूँ पता नाहीं का लड़कन के बाती का गुस्साए जात हो। बताओ, जहाँ गए रहा हुआं का भवा? ओमन बनवारी के साइन लागी, ओ वैसे ऊ काम ना होई। तो बनवारी के साइन लागी तो बनवारी हियाँ हइयो तो नाहीं बाटे। बनवारी हियाँ नाहीं है तो उन्हें बुलावे के परी ना, वैसे काम ना होई। तो फोन कइ दियो, चला आवे बनवारी, अब का करबो? बिना बनवारी के आए काम वाम ना होई कि काम होइ जाए, वही अइहैं तब्बे होई। देखो मनोहरा जुरते भाग गवा, गोहराओ का मनोहरा का यहाँ। ए मनोहर बेटवा, मनोहर बेटवा, ए भैया हियाँ, तोहर बाबूजी बुलावत हैं। का हुआ अम्मा, अबहीं कुछ बचा बाटे का? अबहीं तक इतना बोले काम बोले का? अरे बेटवा, कौनो काम बाटे, ज्यादा नरियाओ ना। महतारी बाप के डांट ही आगे बच्चन के लिए काम आवत बाटे, समझो? महतारी बाप के आज बतिया तुम्हें बुरा लागत बाटे, कहियो ना कहियो ये बतिया याद करबो कि हाँ, महतारी बाप हमें अच्छा खाती सिखावत रहे। ना भुखान है, ना घाय तो गए उनके बतिया सुन के, अब का बाकी है? अरे बेटवा, वहाँ दे बैठा बाटे, हम चिल्लाओ ना ज्यादा। चलो पहले सुन लियो, ओकरे बाद जाओ तो तू समोसवा खायो। चली तो है अम्मा, लेकिन बाबूजी का बता दियो कि फालतू बोलिहैं ना। हाँ, हम समोसा खाए जा बाजारी तो जाबे। अभी आलू को बढ़िया से अच्छे से समोसा बनत है ना, वहलन गर्मी उर्मी होए लागी तो फिर दुनिया भर के गर्मी में समोसा वमोसा ना खाए जात है, यहलन सही है। का है बाबूजी? बनवारी बेटा के लगे फोन लगाओ। ए बाबूजी, हमरे मोबाइल में रिचार्ज खतम होइ गा बाटे, आज रात का सोए गए ना, चार्जिंग नहीं लगाए बाटे, स्विच ऑफ है। जहुली के रिचार्ज रही मोबाइल मा, तहुली कुचुर, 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 कुचुर ओका कोचबई करबाओ। और चार्जिंग जहुली रही, तहुली कुछ स्विच ऑफ ना हो जाए, तहुली ताप ना लेबो कि हाँ ताप लियो। रोज, रोज के रोज, तहार सबके रोज, रोज के ड्रामा रहत है। और बड़के भैया गए बाटे, बड़के भैया हुआं से रिचार्ज करिहैं, तब रिचार्ज होई, रिचार्जो खतम होइगा बाटे, और का करी, कहूँ हम कमाए जाइत है। अच्छा जा अपने बड़की भौजी के फोन मांग लेके आओ। भौजी, ओ भौजी। का होय, का होय भैया, गोहरावत बाटे हो? बाबूजी मोबाइलिया मांगिन बाटे, दे जी मोबाइलिया, फोन करे के बाटे, बाबूजी कहूँ करिहैं, हमरे मोबाइल में रिचार्ज ना आया, रतिया चार्जिंगो नहीं लगा पाए ना। हाँ, हमार मोबाइल लाई तो जाओ, लेकिन रिचार्ज, एमबी ना खतम करे, बताइ देत बाटे, एमबी पूरा गेम खेल के, फ्री फायर खेल के सब खतम कर दिया बाओ। खतम ना करे नेटा, बताइ देत बाटे। भौजी, तुहें तो नेटा नेटा परा बाटे, कहाँ हम तहार नेटा खतम करे जाइत बाटे, हैं, नाई तो। सारे काम खातिर मांगो तब्बो इनका नेट खतम हो जात है जुरते, पता नहीं का करिहैं नेटा से। मने नेटा खतम हो जाए तो वीडियो कॉल उनसे कैसे बतवावे हैं? जब वो शहर परदेस रहत बाटे, घरे रहते नहीं है तो कैसे बतवावे उनसे? जब कौनो काम खातिर मांग लियो तो भौजी वौजी जुरते कह दे कि नेट ना खतम करियो, नेट ना खतम करियो, जैसे कि हम मोबाइलिए नहीं चलाए हन। अब मिलाओ फोनवा कि वही लेके खड़ा रहबो। घंटिया जात तो है, मिलाए तो बाटे। Hello, hello. हाँ बनवारी बेटवा, का हाल चाल है? बाबूजी पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। का हाल चाल है भैया? बाबूजी हाल चाल तो ठीक बाटे, अपने बताओ, अम्मा अम्मा सब ठीक ही? हाँ हाँ बेटवा, सब जने ठीक बाटे, हाल चाल सब ठीक है। दुई रोज खातिर चला उते घरे बेटवा, कुछ काम रहा बेटवा, और तोहरे साइन बिना होई ना। आए बनवारी बेटवा। बाबूजी, आपका तो पता बाटे, मार्च क्लोजिंग चलत बाटे, लास्ट महीना है, और मार्च में यहाँ सारा हिसाब किताब होत बाटे, छुट्टी तो ना मिल पाई बाबूजी, ऐसा बहुत काम है। अगर बाबूजी 100, 200, 1000, 500 रुपया घूस पात दिए, अगर होइ जाए कमवा तो करवाई लियो कमवा, आइ ना पइबे हम। हे बेटवा, चाहे छुट्टी मिले चाहे ना मिले, लेकिन तुहैं ई 2 दिन का खर्ची आवे के परी बेटवा, कौनो हर हालत में आवे के परी। ए बाबूजी, अगर कौनो मेर सलट जाए कमवा तो ठीक बाटे, हमें छुट्टी ना मिलत है। काम ऐसा ही इतना ज्यादा है, इतना ज्यादा बाटे कि 1 मिनट का ही खाना खाए तक के लंच का ना छुट्टी मिलत है कि हाँ मिले। अरे बेटवा, हम बहुत कोशिश करेन, हम हियाँ 2-3 हजार रुपया कहेन कि भैया ले लियो, कौनो मेर हमार कमवा सलट जाए दियो, हमार लड़कवा हियाँ नाई बाटे। कहिन वकील साहब कि कुछ नाई, नकली साइन ना चली बिल्कुल भी, चाहे 2-4 लाख रुपया तू दे दियो तबो ना चली, और तोहार मामला आगे फंस सकत बाटे। यही से बनवारी बेटवा, तुहैं आवे के परी तब आवे के परी। ए बेटवा, साफ साफ बताइत बाटे, उ तोहरे बिना आए काम होई ना पाई बस। अच्छा ठीक है बाबूजी, छुट्टी मिल जाए तो फिर हम तो अइबे करब, ई नाई कहते कि हम ना आइब, लेकिन छुट्टियाँ नाई मिलत है, यही ज्यादा दिक्कतिया बढ़ जात है। अरे बेटवा, कुछ ना कुछ बहाना मार के तब वही परी, बीमारी का समस्या बताई दिहो, और चाहे कुछ भी बताई दिहो, लेकिन आवे के परी भैया। अरे बेटवा, हम बहुत वकील साहब से कहेन, तब वकील साहब कहेन कि नहीं, ऐसा नहीं हो सकता है, अगर बाद में कहीं पे साइन मिलाया गया तो 420 में तुम फंस जाओगे, तुम्हारे ऊपर उल्टा ही केस हो जाएगा। तो बताओ बेटवा, 2 दिन का खर्ची तू चला आवो ना। वकील साहब कहेन कि 2-4 दिन के समय बाटे, बुलाई लियो, कौनो बात नाई है। तो हम कहेन, अच्छा ठीक बाटे वकील साहब, हम जाइत बाटे घरा और अपने लड़कवा से बातचीत करित है। तो बेटवा बहुत जरूरी बाटे, तुहैं आवे के परी चाहे जैसे के तैसे। ठीक है बाबूजी, तब आइत है और का, जब हमरे बिना कमवे ना होई तब तो वही परी। अच्छा ठीक है बेटवा, तब और सब ठीक है भैया? हाँ हाँ बाबूजी, और सब ठीक है, कौनो दिक्कत परेशानी नाई है। काम वाम बहुत अच्छा चलत रहा, सोचत रहेन कि वलंग मई जून में अइबै तो आराम से रहबे 15-20 दिन, लेकिन अब का करी। ए बेटवा, खाना पीना खावा किहो, दर दवाई टाइम टाइम पे लावा किहो, काम में ना बिजी रहो। काम इतना करत बाटे शहर परदेस में, के बनाई के दियत बाटे? जात हो तब बोवत हो तब खात हो। ठीक है बाबूजी, खाए पिए कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे है, तू खाली ठीक रहो बस। ठीक है भैया, रखो तब। कहत है छुट्टी नाई मिलत है बेटवा, तब का होई कमवा? अरे बाबूजी, जो आवा चाहे तो मिली काहे ना छुट्टी, कौनो ना कौनो बहाना मार के छुट्टी मिलिन जाई। जब आवे ना चाहत होइए भैया तब का हो? ए मलकिन, चलो खाना वाना खाई कि नाई खाई भाई? वही कहाँ जी खाना वाना खाएन बाटे, खाली दुलहिन ने चाय लेके दीन ना, पियन ना, तो इन्हें बुलाएन तो ये भैया जुटे नरिया ले गए। और इहो नाई कि हाँ चाहे कौनो काम करे रायली, कौनो काम नाई। सोचत रहन कि होली नकचान बाटे तो पापड़ वापड़ बनाए डारा दुलहिनिया, तो कौनो समनवे नाई है, कौन चीज बनाए डारा है। प्रकाश, हाँ साहब। प्रकाश, मेरे घर से फोन आया है और मैं जा रहा हूँ घर पे 10-15 दिन के लिए। यहाँ का सारा काम तुम्हें ही संभालना है, ठीक है? ठीक है साहब, ठीक है, हम सारा काम संभाल लेबे, कोनो टेंशन करे वाली बात नहीं है। वो अर्जेंट काम आ गया है ना, इसीलिए। ए बेटा, हे, कहाँ जात बाटे हो? अरे अम्मा, घूमे टहरे न जाई, और कहाँ जाइत बाटे? दिन भर तू मोबाइली में घुसल रहत बाटे, दिन भर घूमत टहरत बाटे, हैं? घर के काम तुहे नाहीं देखात बाटे कि हाँ, कौनो घर के काम देखाए। दिन का दिन तू घूमत टहरत रहत हो, ना खेती देखे कि नहीं, ना बारी देखे कहिया, हैं? लाही काटे लायक है, तेरकी सरसों पूरा तैयार बाटे, लेकिन तुहे बिलगात नाहीं है। तोहरे बाप का आवे दियो, तब अबसी तहार हम ई चमड़ी निकलवाई थे, चमड़ी, समझो? का करी अम्मा, का हमें नाटक करत बाटी हरदम, का करी हम? तोर तो एकदम से आदत खराब होन जात बाटे, सारा दिन घूमत हो, सारा दिन घूमत बाटे, हैं? एकदम से कचुआए बहाए दियत देखो तू। एकदम बेशरम से बेहया होइ गए बाटे, आय। महतारी से नी जबान लड़ावत बाटे, ऊपर से नी टका टका ताकत हो, आय। आँख नीचे कइके बात नाहीं हुअत बाटे तुमसे। अम्मा, तोहे ताकित नाहीं बाटे, जैसे कहूँ जाए लागित बाटे, तैसे बोले लागत बाटी हो। हाँ, जैसे चौके बैठे जात हो, चौके, तुहे हम डराई जाबे ना। अम्मा, जाइत बाटे गउँवा मइहाँ, अबे आइत है ना। जाओ, जाओ, खूब घूमो, जाओ। आज ही फोन आवत बाटे ना तोहरे बाप के, तब हम बताइत बाटे। आइत है अम्मा, तहूँ पता नहीं का चिल्लाए लागत बाटी हो। हे, एकदम से नी खोपड़ी खराब कइ दियत हो। जाओ, जाओ, खाना पानी कुछ ना मिली, जहाँ जाओ घूमबो तहाँ खाना पानी पइबो। एकदम से कचुआए बहाए दियत है आए, बस खाली यहलंग वहलंग घूमत है। आज इतना जल्दी कैसे आ गए ड्यूटी पर से? का बताई, बाबूजी का फोन आ गया था, तो बोले बाबूजी कि घर पे आना है तुमको, तो हमें 10-15 दिन के लिए घर जाना है। तो मुझे भी यहाँ से ले चलो ना, मैं यहाँ पे क्या करूँगी, मुझे भी साथ में जाना है। अच्छा, एक बात बताओ, वहाँ पे क्या करोगी जाके? मेरा फैसला है कि तुम यहीं पे रहो, मैं 10-15 दिन के अंदर आ जाऊंगा ना। गांव में बहुत दिक्कत है, ना बिजली, ना पंखा, ना कूलर, ना एसी, ना बढ़िया बेडरूम, जैसे छप्पर के नीचे ही वहाँ पे सोते हैं सब लोग। यहाँ पे अच्छा है, यहीं पे रहो। वहाँ गांव में लाइटियो नाहीं रहत है। हमरे सबके यहाँ ढेबरी बोलत है, वही ढेबरी के अजोरे से ही खाना बनत बाटे और हाथे में बेना लेके हौंका जात बाटे, काहे कि गांव में लाइट बराबर रहत नाहीं है, कबो 10 दिन में आवत है, कबो 5 दिन में आवत है। बहुत ज्यादा दिक्कत होइ जाई, एकदम परेशान होइ जाबो। तोहार इतना चिक्कन चिक्कन गाल बाटे, ई गलवा सब करिया होइ जाई गांव में जाबो तो। नहीं, मुझे तो गांव चलना है, मैं भी चलूंगी ना तुम्हारे साथ, गांव देख के आऊंगी। क्यों मुझे नहीं लेके चल रहे हो? मुझे भी तो देखना है गांव। अभी तो मैं अर्जेंट काम है ना, तभी तो जा रहा हूँ। कभी जाऊंगा गांव, फिर ले चलूंगा, देख लेना, इसमें क्या परेशानी दिक्कत है? अभी इतना क्यों परेशान हो रही हो? जब मैं बोलती हूँ आपको गांव ले जाने के लिए, तभी बहाना करते हो। ऐसा क्यों करते हो? बहाना, बहाना, बहाना करते रहते हो बस। तुम्हें कुछ ना कुछ एक्सक्यूज चाहिए किसी ना किसी बात का। अभी मुझे जाने दो, अभी बहुत अर्जेंट काम है। जब फिर जाऊंगा अगली बार, तो फिर साथ में लेके चलूंगा। क्यों नहीं मानती हो मेरी डार्लिंग? नहीं, मैं इस बार जाऊंगी गांव, देखने तो जाऊंगी, मुझे जाना है बस, और मैं कुछ नहीं जानती हूँ। हाँ, तुम भी कैसी बातें करते हो? तुम मेरा कोई भी बात नहीं मानती हो। जब मैं कोई बात बोलता हूँ तो माना करो ना उस बात को। क्यों नहीं मान रही हो? एक बात बताओ आप, मुझे ले जाने में आपको क्या प्रॉब्लम है? मुझे साथ जाना है ना, ये मैं थोड़ी बोल रही हूँ कि मुझे गोदी लेके चलो, मैं तो अपने पाँव से चल के जाऊंगी। मुझे तो लग रहा है वहाँ पे है तुम्हारा कोई, इसीलिए मुझे साथ में नहीं ले चल रहे हो। नाही, हुआँ कौनो बात नाई बाटे। हमार अम्मा है, हमार बाबूजी है, हमार छोट भाई है, और केहू नाई है हुआँ। देखो, यहाँ पे रहोगी तो अपने रूम का साफ सफाई भी रखोगी और अच्छा भी रहेगा। अगर रूम में ताला लग जाएगा तो फिर रूम बहुत कचरा वाला हो जाएगा ना, इसीलिए तो बोल रहा हूँ, यहीं पे रहो ना, क्या दिक्कत है? नहीं, मैं कुछ नहीं जानती हूँ, मैं यहाँ पे अकेले नहीं रहूंगी, मुझे जाना है तो जाना है बस, और मैं कुछ नहीं जानती हूँ। अरे यार, मेरा बात क्यों नहीं मानती हो? वहाँ पे क्या करोगी जाके? नहीं, मैं जाऊंगी तो मैं जाऊंगी। बोल रहे थे कि वहाँ पे नौकर चाकर लगे हुए हैं, वो नौकर चाकर सब कहाँ गए? कहाँ गए सारे नौकर चाकर? कुछ तो बोलोगे? तुम्हें नहीं पता है कि गांव में नौकर किस लिए रखे जाते हैं? पांच भैंस है, उसका गोबर उठाने के लिए नौकर रखे हैं, खेतों में काम करने के लिए नौकर रखे हैं। गांव में नौकर नहीं रखा जाता है कि चलो तुम रोटी बना के दो। गांव में इस तरह नौकर नहीं होते हैं, सिर्फ खेत का काम करने के लिए, भैंस का गोबर पानी उठाने के लिए ही नौकर है। तुम्हारा सेवा करने के लिए वहाँ पे नौकर नहीं लगे हुए हैं। समझ में आया तुम्हें कि नहीं? चलो, इस बार तो इतना रिक्वेस्ट कर रहे हो ना, तो मैं मान जा रही हूँ, लेकिन पिछली बार जाओगे तो मैं तुरंत तुम्हारे साथ ही चलूंगी बस, और मैं कुछ नहीं जानती हूँ। हाँ हाँ डार्लिंग, अगली बार चलूंगा ना तो तुम्हें लेके चलूंगा साथ में, तुम्हें कहने की जरूरत ही नहीं है। मैं अब खुद पे खुद अपना तैयारी बना लूंगा, और तुम्हारा भी बैग वैग साथ में ही पैक कर लूंगा। एक काम करो। हाँ बोलो, क्या करना है? जाओ, मेरा बैग पैक कर दो, मैं जा रहा हूँ गाँव, 10 से 15 दिन में आ जाऊंगा, ठीक है? हे डार्लिंग, कोशिश करो ये कि एक हफ्ता में लौट आयो। अब हुआँ जाए के फोन ओन ना बंद कर लियो, ठीक बाटे? मुझे रोज वीडियो कॉल बात करनी है। तुम्हें पता है ना कि मैं वीडियो कॉल आपसे नहीं बात करूंगी तो मुझे नींद नहीं आएगा। क्यों नहीं मेरी बात समझते हो? प्लीज, मैं रिक्वेस्ट कर रही हूँ। अरे डार्लिंग, हमहू तो तुम्हें बिना देखे नाहीं रह सकित बाटे, तो कैसन बात करत हिउ, आय? हम वीडियो कॉल रोज तुमसे बात करबे, काहे तू टेंशन लेत बाटिउ जानू? डेली फोन करबे, डेली, तू तनको परेशान ना हो, ठीक है? ठीक है, मैं फोन करती रहूंगी, बट वहाँ पे जाके मुझे भूल मत जाना। मुझे तो कुछ शक हो रहा है तुम्हारे ऊपर। देखो, जैसे यहाँ पे आके गांव भूल गए हो, तो मुझे डर लग रहा है, क्या पता तुम गांव जाके मुझे ही भूल जाओ। अरे यार, कैसी बात करत बाटिउ? तू कौनो भूले वाली चीज हो कि तुम्हें हम भुलाई जाबे? कबो ना भुलाबे, तू काहे टेंशन लेत बाटिउ इतना? अच्छा चलो, हमारा बैग तो पैक कर दो। बैग? बैग क्या करोगे पैक करके? एक हफ्ते के अंदर लौट आना है ना तुम्हें, तो बैग क्या करोगे ले जाके? अरे यार, वहाँ पे जा रहा हूँ तो कपड़े नहीं ले जाऊंगा क्या? यही कुर्ता पैजामा पहन के घूमूंगा? वहाँ पे भी तो मुझे कपड़े चाहिए पहनने के लिए। अरे यार, तो वहाँ पे तो कपड़े होंगे ना, वही कपड़े, एक ही हफ्ता तो रहना है, बस एक हफ्ते में वापस आना है, तो वहाँ पे कोई दो चार कपड़े तो होंगे ना, उससे तो काम चल ही जाएगा। हाँ, कपड़ा तो वहाँ पे बहुत है, लेकिन वही पुराना पुराना ही है। मैं सोच रहा था कि दो चार सेट नवा लेके चला जाता, क्या पता यार दोस्त कोई आ जाए मिलने के लिए, या फिर शादी विवाह हो जाए, क्योंकि इस समय हमारे गाँव में मार्च, अप्रैल, मई में बहुत शादी होती है, तो दोस्त के घर जाना हो, पार्टी वार्टी, तो नए कपड़े तो चाहिए ना मुझे। मैं कुछ कुछ नहीं जानती हूँ जान। 10 दिन में नहीं, एक हफ्ते में आ जाना। 10 दिन क्या, 10 दिन बहुत हो गया। अरे यार, तू काहे टेंशन लियत बाटू? जितने जल्दी काम होइ जाई, उतने जल्दी हम चला अइबे। तू काहे इतना चिंता करत बाटू, काहे इतना परेशान होत हियो? नहीं, मैं बैग नहीं पैक करके दूंगी। अगर बैग पैक कर दी ना तो तुम वहाँ पे जाओगे, वहीं पे रह जाओगे। एक काम करो, तुम वैसे ही चले जाओ। चलो ठीक है, जैसे कहबो वैसे करब। कहत बाटे वहाँ नौकर चाकर लगे हैं तो वहाँ पहनने के लिए कपड़े नहीं है क्या? ठीक है जान, अच्छे से रहना और दरवाजा, मेन गेट अच्छे से बंद कर लेना। अगर कोई आए फालतू आदमी तो खोलना नहीं दरवाजा, ठीक है? ठीक है जी, ठीक है। का हो देवर भैया, बहुत ताव मइहाँ जात रहे समोसा खाए, खनवा तो नाई खायो घरा का। हाँ भौजी, जात तो रहेन समोसा खाए, तू चलबो समोसा खाए का? अरे देवर भैया, ले चलबो समोसा खवावे तो समोसा खाए चलब काहे ना, समोसा तो हमार फेवरेट बाटे। हाँ भौजी, समोसा खाए खाए तो समोसा निहैं होन जात बाटी गोल मटोल। अच्छा हे देवर भैया, मोबाइलिया हमार का करे मांग के लेके गए रहा? अरे बाबूजी बलाइन हा, बाबूजी पता नहीं बनवारी भैया लगा फोन वोन करिन हा। परसों भले में भैया आइ जइहैं, कौनो जरूरी काम है, यही से बाबूजी भैया का बलावत है। अच्छा, अच्छा। जमीन वमीन का मैटर है तो भैया के लागी दस्तखत, तो यही से नहीं बलावत है भैया का यहाँ। चलो ठीक है भैया। हे बहिनी, हमार रजऊ आवत बाटे शहर से कमाई के, आवत बाटे तो ला हमहू कुछ मंगाई ली, होली नकचान बाटे, कौनो न कौनो सामान तो मंगाई ली हमहू। हेलो। हाँ, का हाल चाल है? ठीक है हाल चाल, अपने बताओ। हम सुनेन बाटे आवत हो। हाँ, हाँ, आइत बाटे। अच्छा ठीक है, तब आवत बाटे तो होलियो नकचान बाटे, तब साड़ी वाड़ी लिहा आउते तो उहे पहिर के चला जात, फगुइयो खाए आवा जात। का कहत बाटी, साड़ी लावे कहिया? हाँ, हाँ, साड़ी लावे कहिया, ठु लिहा आउते हो। वाह लियो, जब हम ट्रेने में बैठ गए, पहले ना फोन करके बताए पावत रही, अब तो ट्रेने में बैठा बाटे, तब कहाँ साड़ी लाए पाइबे? अतना जल्दी ट्रेन पकड़ ली हो? अबही देवर भैया जुरते फोनवा लाए हैं, हमें दे के गए बाटे, कैसन बात करत बाटे हो? सोचत रहेन सब सामान घटा बाटे, क्रीम, लाली, बुंदा, तेल, साड़ी, धोती, और जानत हो कि लगन नकचान बाटे, कहूँ मौसी के बियाह है तो कहूँ भतीजे के बरही है, कहूँ कुछ है, तो तू पहले चला आयो, हमें बतइबो नहीं कियो कि हाँ आइत बाटे, कुछ लावे के कि नहीं लावे खाए। अरे यार, पहले बतइबे नाई किहू तो का करी, हमार कौन गलती है? हाँ, वही तरह कब्बो फोन वोन नाई करत बाटे, हम ही फोन करी थे तो चाहे बतुआई लियो, अपने मन से कब्बो फोन लगावत हो? जब गयो बाटे 2 महीना तो खूब बतुआने हो है, हरदम हरदम फोन करत रहे हो, लेकिन 2 महीना के बाद एको दिन फोन नाई करत हो। जब हमें टाइम मिलत है घर के काम से, ओकरे बाद हम ही फोन करीत बाटे। अरे जान, हमें पता है ना तू ठीक ठाक होबो, तब का फोन करी? और जानत ही इतना काम है ना, शहर में यहाँ वैसे रुपया थोड़ी ना मिलत है। तोहे ठीक ठाक से मतलब बाटे कि फोन करे से मतलब है? आए लाख हम ठीक ठाक बाटे, लेकिन तहार जियरा मान जात है ना बतिया करे बिना, हमार जियरा नाई मानत है। अगर तहार जियरा ना मानत ना तो हमरे लगे जरूर फोन लगौते हो। 2 महीना पहले जब गयो बाटे तब इतना नीक के बतुआत रहे हो। का करी जान, तू काहे नाराज हो जात बाटे? थोड़ी थोड़ी बातें खातिर नाराज हो जाती हो। नाराज नाई होइत बाटे, आओ तब बताई तुहे हम। तोहो पता नाई का अनाप शनाप सोचा करत बाटी, अंड बंड बका करत ही है। जब गयो तब 2 महीना खूब बतवाने, ओकरे बाद लागत है कि तोहरे घर में बीवी हमार हइये नाई बाटिन, जैसे घर में केहू रहता ही नाई है। बाबूजी कबो कबो फोन करत रहे तो उन्हें सिर्फ हाल चाल ले लेत रहे, और कि तो हम करी तब बस, और तुमसे मतलब ही नाई रहत है। अच्छा एक बात बताओ, तू ही शहर परदेस आए हैं कमाई खाती ना, अगर जीव लगाए के ना कमावे, दिन रात फोनवे बतवावा करबे, तो अम्मा का बुरा लागी, बाबूजी का बुरा लागी, तुहू कहबो कि हरदम हरदम फोनवे करत बाटे हो, हुआँ काम का करत हो, घर गृहस्थी चलावे खातिर हरदम फोनवे ना जरूरत है। अरे जान, काहे टेंशन लेत बाटी हो, हम कुछ ना कुछ लेके अइबे, ठीक है? हाँ, वैसे तो कुछ नहीं लेके आवत बाटे, का लेके अइबा? तब तू 2-3 घंटा पहले फोनवे ना करी, नहीं तो हम सामान ले ली, तो ओकरे बाद ट्रेन पकड़ी, तब तू ही का बताई यार, तू काहे रिसिया जात ही जुरते है, हाँ? अच्छा एक बात बताओ, तू ना फोनवा करके पूछ सकत रहे कि हाँ हमरे घर में केहू है केहू नाई बाटे, कि हाँ तुम्हें कौनो सामान चाही कि ना चाही, हम घरे आई थे, आय? तू तो कुछ कहबे नाई कियो, जैसे हम घर में रहते नाई हन, ऐसन ऐसन तो तू बात करत बाटे हो। तुम्हें बतावे के चाही कि हाँ हम घरे आई थे, तुम्हें कौनो चीज के जरूरत होई तो बताई दियो, हम लिहा आई। तहार फर्ज नाई बनत बाटे, हम सपना अपना देखित बाटे का? अबे देवर भैया आए हैं तो उन्हें कहे लागे, तो हम कहेन अच्छा तो ठीक है, ला हम फोन उन करके पूछ ली, कुछ लावत हुए तो ले आवे। अरे यार, तुम्हें का पता, हमार तू प्रॉब्लम नहीं समझत बाटी हो। हमरे ऊपर हर चीज के इतना प्रेशर बाटे, इतना दिमागी टेंशन रहत है ना कि हम तुसे कह ना सकित है। अरे यार, जौने कंपनी में काम करित बाटे, और मालिक इतना हमरे ऊपर विश्वास करत बाटे कि सारा हिसाब किताब के जितना सब कुछ होत बाटे, सब कुछ, सब कुछ कहित बाटे, सारा कुछ जिम्मेदारी हमरे ऊपर दे दीस बाटे। इतना फुर्सत ना मिलत है कि हम अपने परिवार के बारे में, अपने बीवी बच्चे के बारे में तो सोच सकी। अबही खाली हमही बाटेन, जहिया लड़के बच्चे हो जइहें, तहिया का जानी का हाल होई। अभी बीवी के बारे में खाली सोची नहीं सकत बाटे हो, बच्चा हो जइहें तो तू का सोचबो? चलो ठीक बाटे, लाओ चाहे ना लाओ, ट्रेन में हम आवत हो तब आओ बस। चलो ठीक बाटे। ठीक है, रखो अब का। बहुत बिजी बाटे, जैसे हम घरा सत्यारे बैठी रहित बाटे। दिन के दिन सारा काम करे के रहत है, एको दिन फुर्सत नाई मिलत बाटे। आय, आ ये बड़का बिजी बाटे, जैसे हमें सबका कौनो कामे नाई है, हम नाई बिजी रहित है। मनोहर, ओ मनोहर, हे, हे, हियाँ आओ तो। का हुआ काका, का हुआ है? मने एक बात बताओ, का मनोहर मनोहर चिल्लात बाटे वहाँ? तुहे कौनो काम धंधा रहत बाटे कि नाहीं रहत है? दिन भर तू मनोहर का लेके घूमा करत बाटे वहाँ दिन भर। तुहे कौनो काम नाहीं रहत है? तुहे खेते बाड़ी के काम ना देखे के चाही, घर गृहस्थी तुहे ना संभाले के चाही, हैं? अरे काका, हम का करे उन्हें लेके जाइत बाटे, आए? हमार कौन गर्ज पड़ा है? अरे सुबेरे से गायब रहा, हमें जाए के रहा थोड़े कामे से नी, ई नाई है कि साथे चला चले मोटरसाइकिल लेके, साइकिल भाजत भाजत हमार गोड़े के गांठ पिराई लागत बाटे। अरे काका, हमें का पता मनोहर कहाँ रहे, हम तो सुबेरवा अपने घर ही रहे ना, और कहाँ रहे? तुहू जौन बात करत बाटे यार काका। ए, जबान निकार सही से, समझिस? हम तोर यार होई रे, हाँ? ऐसे बात करा जात है बड़ बुजुर्ग से? तू कहाँ रहे हो सुबेरवा, कहाँ रहे हो? हम तो अपने घरे रहे ना, और कहाँ रहे? का करे उन्हें बुलावे यार, कौन काम है? ए काका, सोचे रहेन कि कहूँ चली घूम आई, साग सब्जी बाजार बाजार जइहें लावे कि ना लावे जइहें, वही आए ना बुलावे, और का करे बुलावे आए ना। तुहैं बावन काम नाहीं रहत है, वो लड़का का हमरे बावन काम रहत है, समझो कि नाहीं? लेकिन काका, हमें थोड़ी बुलावे आइत बाटे, मनोहर तो हमें जात बाटे बुलावे, का वो हमरे घरे नाहीं जात है? एकदम से नी सखी जोराए हो, सखी, सखी जोराए हो तो तोहरे बिना वही ना जीहे और उनके बिना तू नाहीं जियत बाटे हो। ए काका, तनी बुलाए दो मनोहर, कहिया काम बाटे। मारा बब्बे कंटा पर तोहरे ना, तोहार दिमाग सही होइ जाई। बहुत काम बाटे, कवन काम है रे? चल अपने घरे चल, चल अपने घरे चल, नहीं तो हम हाथ गोड़ तोड़ दे, बताए दीत बाटे। हाँ, हम घरे वरे ना जाबे वाबे, समझे कि नाही? चल, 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 चल। ए काका, हम ना जाबे कहूँ, अब्बे हमार अम्मा बिगड़े उगड़े लगिहैं, हम ना जाबे वाबे, समझे कि नाही? चल, चल, आ तोका हम ओरहन दइके अबे तोरे अम्मा से नी, चल फटाक से नी, चल। चल हाली हाल की गोड़वा मेहंदी ओहंदी लगाई बाटी समय, चल नाय जात है तोसे कि चल जाए, चल बे हाली हाल की तोर अब्बे टंगवा तूर दी हम। ए बुढ़ऊ सरऊ पता नहीं कहाँ गए बैठा रहे ये। ओ भौजी, भौजी। का हुए भैया, का हुए? ए भौजी, इन्हें कौनो काम धंधा रहत है कि नाही? दिन भर ये घूमत बाटे, आए? एक ठो हमरे बाटे मनोहरा, उही के साथे दिन भर इनहू घूमत बाटे, उनहू घूमत है। इन्हें सबका हियड़ा हियड़ा घत होई गए है। कौनो घर के काम काज करे के चाही कि ना करे के चाही? हे भैया, ये जात रहा, अब हम ही द्वारवा बैठी रहन और कहन, "भैया, तै जाना, घूमे टहरे कहूँ जाना।" ये ऐसे बहाना मार के और चला जात है। कहत है, "अब्बे हम आइत बाटे, आइत है।" ऐसे हमें ई पढ़ाई के निकर जात है। वही हम इनके बाप के लगे फोन लगाइत बाटे और कह दियब कि ट्रेन पकड़ो, आओ इन्हें लेके जाओ, जाए हुआँ कहूँ काम धंधा करे, हियाँ रहत रहत बहुत होई गए है बलबलाए। एकदम से ई हमें कचुआई दी, ई हमार जीना हराम करे है, जीना हराम, ई हमें जिए ना दिए। अरे भौजी, रहाई दियो, मारो ना, समझाई दियो, ये सब जने मारे लायक है, जवान जवान होई गए है। अरे भैया, का बताई, एकदम से कचुआए बहाए दियत बाटे, सारा दिन घूमत है, सारा दिन घूमत है। अबे भौजी, ऐसे पूछेन कहाँ रहे हो, कहा था कि घरे रहे ना, ई दिन भर घरे रहत है। अरे भैया, ई घरे वरे नाहीं रहा, पता नहीं कहाँ घूम टहर के आवा है, पता नहीं खाई सी कि नहीं खाई सी, फिर चल दी सी घूमे हलंग हलंग। अबे तो काका गए हैं, कहूँ तो नाहीं गए ना। काका, तुहूँ चार बात देवाई दियो, अम्मा से दुई झापड़ फतिल्ले खवाई दियो है। अरे भौजी, दुई झापड़ लगाई, चार झापड़ हमहूँ लगाई, समझे? अच्छा झापड़ होई जाई, होई जाई तहार मतलब। भौजी हो, हीच के लाइन बाटे, तुहूँ का बेकार लाग होई कि हाँ, वरहा लेके आई बाटे। नाहीं भैया, हमें काहे बेकार लागी? नीके खट्टी सबे समझावत बाटे। ये तो तेते थे कहूँ ये नान भरे खाए, हैं? कि समझाए बुझाई दियो। अच्छा गुण सहूर बतावत हो भैया, सबे कहते कि हाँ, अपने घर के काम काज करो, अपन देख रेख करो, केहू दिन भर कहते कि चलो घूमो टहरो। नहीं, सबका नाय बिलगात बाटे कि हाँ, घरे के देखे, घर का नाय देखे, खबर निकल नहीं घूमनी घूमे। अबे हम फोन लगाई तो बाटे, अबे ड्यूटी पर है, छुट्टी पावे तो फोन लगाई, तब इनका हम नसिए नस ढील कराई, इनका दिमाग सेट करवाई, ये बहुत हरामी होन जात है। जाइत बाटे, कुछ करबे न करब, हाँ, को काम न करब। अब्बे ससुराऊ हम तुहैं लठियाइब, जवन तू बहुत दादा बना हो ना, अब्बे तहर हम हड्डिया पसड़िया तूरब। 2 बीघा खेत है भैया, गन्ना बानर एकदम से नाश करे दियत बाटे। हुआँ ई देखे नहीं जाते कि हाँ, गन्ना बिया खट्टी छोड़ा बाटे, हैं? और एक पर्ची बेचे खाए, 2 बीघा गन्ना वही है, कहियो कहियो मारत है बानर, दुई बोझ चार बोझ गन्ना काट डालत है, और एक मुँह पर गोहूँ फूट है सब, हैं? उ गोहूँ नहीं खाते कि हाँ जाई रखावा करी, एका कुछ नहीं बिलगात है। ए, जब हलंग वहलंग चक्कर काटत है, तफरी काटत है, त का होई? घर दुआर देख जाए इनसे सबसे खेत बारी। आए थे हम घर मा वल्लभ, कहूँ ना जाबे हम, हाँ। हाँ, जा, वही घर में के मटिया मकोर मकोर खाया हो। खेतवा खरियाना ना जाबो ना, तो अंजा अपने आई गई घर में, हाँ। देखा तो बाटी भौजी, इन्हें सबका कुछ नाई बिलगात है, सिर्फ खाऊं खाऊं बिलगात है और कुछ नाई। अरे भैया, एकदम से हम कचाई गेन, इनसे हम मार के हार गेन, पीट के हार गेन, एकदम से का बताई, एकदम से हमार दिमाग खराब होई गवा। मार के हार गेन, गरियाए के हार गेन, समझाए के हार गेन, का का कही भैया, सब चीज से हम हार गेन। अच्छा, जाइत है भौजी, कौनो गलती भा होई तो माफ करियो। का करी, अपन लड़का समझ के डांटेन फटकारेन कि अबही सुधर जइहें तो आगे लड़कन बच्चे के बियाह गवन होई जाई, तब तो सही सुधर रहिहें। अबही से ना सुधरिहें तो शादी बियाह करे के बाद कैसे सुधरिहें ये सभी? ए अम्मा, बाबूजी का बुलाए लो, खाना वाना खाए लिए, मार धोए डारी बर्तन वर्तन, दियर हुआ तो बाटे, अभी कपड़ा उपड़ा सब छांटे के परा है वैसे। अरे दुलहिन पता नहीं कहाँ चला गए बाटे, वो और दुआरे मुहारे नहीं रहत बाटे। गए तो रहा उन्हीं का गोहरा कि चलें चार कवर खाई लिए, गए बाटे मनोहरा का खूब लड़िन बाटे, और रिसियानो रहे, पता नहीं कहाँ उठ के चला गए। खाए पिए के जूनी पहिया ये हेराइन जात बाटे, यही से गुस्सा लागत है, हैं? एकदम सखी जोड़ाए हैं सखी। आए, वह उनके बिना ना जीहैं, वह उनके बिना ना जीहैं। कहाँ बुढ़िया चला जात बाटे, खाए पिए टाइम पर तो रहा करो घरा, तब तू नाई, तोहे समय मिलत है। तहार पूत है जे पूत, जे संजयवा नाई है, वही संजयवा सेनी सखी जोड़ाए हैं सखी, आए रहा गोहरावत रहे, तो वह पकड़ के लेके गए हैं भौजी के लगे। हम कहेन कि ई बहुत बदमाश बन जात है, एका संभालो, एका कौनो खेती बाड़ी के काम सिखाओ कि हले मोले खाली छुछुआता है। गई दिहिन भौजी दुइ तीन तमाचा, दुइ तीन तमाचा हमहू लगाएन। तुहे खाए पिए का सुध नाई रहत बाटे, बस ये झगड़ा लड़ाई के तुहे सुध रहत बाटे। अतना घड़ी मनोहरा का यहाँ डांटे फटकारे है, वो आई गवा करे के बोरहन लेके पहुँच गया जुरतई ना। चलो महारानी, चलो खाओ, तुहे तो खाऊं खाऊं मचा रहत बाटे। तो दुल्हन खाना परसा, वहाँ दिना बीते जाई तब खइहैं। वहाँ गए कमो नाई भा बाटे तो कोई खानो ना खाए समय से नी, जौन मेर बात करत बाटे। वीडियो देखा ले भैया बहनी लोग, आज की स्टोरी आप लोग को कैसन लगा? अच्छा लगा हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। और हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब कर लीजिए, ऑल पे प्रेस कर दीजिए दोस्तों, ताकि कोई भी कहानी वीडियो आए सबसे पहले नोटिफिकेशन आप तक पहुंच जाए। और मेरे प्यारे प्यारे दोस्तों, आप लोग अगर हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लीजिए। और घर वाली बाहर वाली पार्ट 2 देखने के लिए आप लोग कमेंट जरूर करिए और हम पार्ट 2 आपके लिए कल लाएंगे। तो दोस्तों, कमेंट के माध्यम से बताइएगा आप लोग की स्टोरी कैसी लगी। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, आपसे हाथ जोड़ के विनती है कि आप लोग ऐसे ही प्यार और दुलार सालू बहनी पर बनाए रखें। सालू बहनी ऐसे ही नवा नवा कहानी, नवा नवा स्टोरी, नवा नवा कॉमेडी वीडियो लावत रही हैं। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, पार्ट 2 देखने के लिए आप लोग से हाथ जोड़ के विनती है कि आप लोग कमेंट में बताइए और कहानी कैसी लगी ये भी बताइए। और दोस्तों, एक बात और, आप जब फुल वीडियो वॉच करेंगे तभी आपको कहानी समझ में आएगा, स्किप बिल्कुल भी मत करिए दोस्तों। कहानी का एंजॉय कर, बहुत, मतलब कहानी समझने के लिए आप लोग फुल वीडियो वॉच करेंगे तभी आपको समझ में आएगा कि कहानी में क्या था। तो दोस्तों, आशा करती हूँ कि ये कहानी भी आपको बहुत ही अच्छा लगेगा और मैं तो कोशिश करती हूँ आपको हंसाने के लिए, अच्छी अच्छी कहानियाँ लाने के लिए। तो दोस्तों, आज की स्टोरी बस यहीं तक, फिर मिले सालू बहनी पार्ट 2।